कहत रहे ना कि हुआँ हरियर हरियर मुरई होत। अरे कुछ होत है हुआँ सब। बतुआवत है हो। ओ तेरी, ये मिस्टेक हो गया। तो हुआँ जाए के कहाँ खोज करे के है? हुआँ पहुँचे के बाद में ज्यादा से ज्यादा खोज किहो। जितना देश वाले यहाँ भेजे हैं, रूस, अमेरिका, चीन, जापान, सबसे अधिक से अधिक ज्यादा खोज करके पूरे मन से पानी किस एरिया में है, कहाँ कितना नीचे है, सब कुछ देखभाल के। ओकरे बाद ये जने कहत रहे ना कि हुआँ हरियर हरियर मुरई होत। अरे कुछ होत है हुआँ, सब पूरा शोध बिया कइली हो। लावे के है ओके। हुआँ बिया भरभंडवो के ले आवे के। हाँ। अरे पहले हुआँ पहुँचो ठीक ठाक, ओकरे बाद में जौन मन होई तौन लाओ, लेकिन हुआँ झंडा अपने देश के लहराए के कि सबसे ज्यादा शोध करे में केवल इंडिया वाले रहे। ठीक है? पियन वड़, पियन वड़ साहेब होबे ना करी, तब जे चपहर गाड़ देबे झंडवा। सब हुआँ सब होइ जाई, जाओ आराम से। हमसे दुइ जन से ज्यादा बड़ा सोधइया कोई हइये नहीं। हाँ, तो हुआँ पहुँचो। लगन में से बियाह सोच जाई थे, तो हाँ, तो बिल्कुल पता नहीं कितना बियाह ये सोच अब तैयार हो? बिना लगनिए के। तैयार हो एकदम? हाँ। कौनो दिक्कत तो नहीं है? नहीं, कौनो तो हम नीचे से का ऑपरेट करबे, तो उसमें बिल्कुल बेफिक्र होके जाओ। सब कौनो दिक्कत ना है, एक चीज दिक्कत है। हैंडल तो नीचे तोहरे ना हाथ में रही, वो सब हम संभाल लेबे हियाँ। हाँ, हम हियाँ सब संभाल लेबे। अब जाओ। जैसे एक चीज है, हम लोग बाई चांस ना बोल पाए हुआँ, जैसे लेटरिन वेटरिन के थोड़े परेशानी हुए तो वो सब व्यवस्था हुआँ तोहे मिली। ध्यान रखे। समझ पाई। हाँ, सब कुछ समझ पे है हुआँ। बस ये ध्यान रखो कि ज्यादा से ज्यादा जानकारी लेके हुआँ रहत है हमरे लोगन घर। सभे मिली हुआँ, बहुत जन के ऐसे शोधकर्ता हुआँ बहुत है। एलियन फिलियन का कहा जाता है? अरे वहाँ बहुत शोधकर्ता मिली है तुका सबका। एलियन रहत है हुआँ। ठीक है, अब जाओ इंडिया के नाम रोशन करके तब लौटो। तो जाओ। चलो। पूरे तैयारी से जाओ, सब बंद कर लो पूरा। खसक जाओ ना, उड़ जाओ। चलो, ठीक है। कसी से पकड़े रहे हो। क्या हो रहा है ये? कैसे अनबैलेंस हो रहा है? अब पहुँचा जाए हुआँ। अरे अब पहुँच जाओ। पहुँच जावा जाए। हाँ। बतुआवत है हो। ओ तेरी, ये मिस्टेक हो गया। अभी तो सारा मेहनत बेकार हो जाता। चलो ठीक, अभी सही हो गया। ना, तिरछा कोई खींचे हैं। पता नहीं कोई मेरू ड्राइवरवा नीचे बस पत्तुआए हैं, सब चंगी मारत है। कोई तो बस कतई नीचे चला जाबो। आराम से उतरे तो का गुर्जा बड़ा गड़हा है रे। आई कौन हम? ये तो पत्तुआवत है। अरे अब पत्तुआवत का है, कहाँ पहुँच गई? अब हम बड़ा, अरे हे वह देख पानी रे। हाँ हो। अब मैं भरा है पानी। अब बतावत रहे कि पानी है ही नहीं। देखो कितना पानी भरा भैया। तो ई कौन, यह कौन शोध की जाए? यह सब नहीं चला जाए। माटी वाटी धई लो। ई कौन चीज है? हाँ, यहाँ पर्यावरण ज्यादा है। ई कौन चीज है? वह भरभंडवा हुआ है। हाँ, और सब जंगल है तो है निरंग। तो ई कच्ची कली हुआ है। हाँ। कच्ची कली। पानी ही अतना भरा है माँ, और पानी के बताओ तो शोधे ना हुआ कहीं। बहुत गड्ढा ही गड्ढा। हाँ। हैं? यह तो बहुत एक से एक नई चीज मिलती। ई कवन फल हो? या। अरे खाओ ना, पहले शोध करके खाओ, नहीं कहूँ रिएक्शन कर दी तो हियाँ होते वहाँ नहीं है। वहाँ चली से दवाई कराई ले। दवाई नहीं, जल्दी जल्दी शोध करो, नहीं वो जौन ई सिलेंडरवा है, ई कवन फल हो? कि वहाँ भसम पलितवा हुआ है। और बहुत मस्त। No, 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 no. कहाँ गया रे? निकाल रे। कहाँ? निकाल। अरे, अरे, कहाँ हो? हमार। हाथ हमार टूट गया। ये कवन यार भुइयाँ है, सब गड़मंड ही गड़मंड। ई तो सब हियाँ मारता हिलोरिया है। हियाँ सब हिलोरिया है। ए, ये चप्पलिया का होई? ये है। और टूट गवा, हियाँ मोची ना मिली है? मोची रहा, बैठा रहा। कहाँ? बगलिए रहा कहूँ। जहाँ उतरा गा रहा। हाँ, लैंडवा कील गा रहा। लेकिन भैया, हियाँ सांस लेन दिक्कत ही।